उनका वही ठाई, उनके दाढ़ी मोछ उचार उचार, जौन चप्पल है चप्पल, उहे मुँहे लख लख पातित। का रे? हैं? ए रे, तू रसनवा मिलता है, चली आए, ले जाए। हाँ, हम माटी दइ देब, मिल जावे ना, हगा खानू। बाप, बाप, भतार पे जे जाओ। चलते ए। अरे, छोड़ दे हमरे दीदी का। रहा जा, रहा जा। हेलो, हाँ, हाँ बिट्टी, नमस्ते, नमस्ते। अच्छा, रसनवा? अरे का बताई बिट्टी, जौन है, हमका 10 बजे बोला ली, सब भैंसिया जौन है, अउबे नहीं भए। हाँ, हाँ, अबे अउबे नहीं भए, आई तो हम तुरंते अउबे बोलावे खातिर सबका। ठीक है बिट्टी, ठीक है, चलो ठीक है। पता नहीं का करती है, अभी आइस नहीं। कै बज गए? 11 बज गए। 10 बजे हमका बुला ली। आज तो नमस्ते मैम। नमस्ते, नमस्ते। तू कब आऊ? बहुत लेट हो गयो। अरे तोरे हियाँ टमटम वाले तो जरक नातिन मर गिन, पता नहीं कहाँ। टेम्पो एम्पो नहीं मिली? कहाँ मिली? मिली हो तो हम पैदल आए, तोका दिखाता है। चल, हम ठीक पैदल है। चलित। बैठा ना, पैदल। पेटे के पानी हमरे पूरा हालिया। हाँ? पैदल आऊ? और का? चल, एक काम करा, हाँ। गांव में जितना दुपहता मेहरारू वहाँ है, हाँ, हाँ। जा सबका लिया के आवा, हाँ। और ओकरे अलावा जेकरे जितना छेड़ी बियाना जितना है, हाँ। सबका सहेज दू कि आज सबके नाम लिखा जाए, नाम न लिखा रहे तो राशन न मिले। जा, लिया के आवा सबका। तो जौन दुपहते हैं, उन्हों लिया है भाई? हाँ, सबका लिया आया हूँ। चला, ठीक है। जा, जा। ठीक है, ठीक है। जा, लिया के आवा। अरे, केहू है बहिनी? का बाटे? के या? अरे दीदी, तू? हाँ, हाँ भैया, और आई गए। भले यहाँ? हाँ, भले यही तोहरे जुड़ुल्ला हुए, चार पाँच गदेला इकट्ठे। का दीदी, कुर्सी लाई, बैठा। ला बैठा। हाँ? हम सोचते रहे दीदी आवत होइहैं, आई नहीं गई। हाँ बहिनी, आई गए, हम कहे चली मिली आई। और बतावा, सब बढ़िया है? और सब ठीक है दीदी। जहाँ परसों गेहुआ काटे नहीं गए रहे, हाँ, हाँ। जौन उ बुढ़ौना रहनी। हाँ। उ हैया गाड़ा बुढ़ौना जौन रहन? हाँ, उ हैया गाड़ा हमरे पीछे पीछे लगा रहनी। अच्छा। हाँ, हमका कहा घूंघट खोला, केकरे घरे कहू, का तोहार नाम बा। हाँ। हाँ, पेप्सी ला रहन, हमका देत रहन, का ले पेप्सी पी ले, हमके दीदी हर एक दुहू। हाँ। तो कहिस दीदी हर एक तो नहीं दीन, हम तोहरेन बिना के लाए ही। तू हमसे काहे नहीं बताऊ, का बेरामी गाड़े के हम बताइत। हम तोका एक दुइ दाईं बोलाए हे इशारा से। हाँ। पर तू सुनबे नहीं भऊ। बताए हो तू उनका, हम वही ठाए बताए था हैया गाड़ू का। तनी उनके हिम्मत बतावा। बहुत छिनरा है वो। छिनरा तो हवे हैं, हैया गाड़े में बुढ़ाई जात है ना, उन्हन और लौंडवे करें, गदिलवे करें, ठीक है। हाँ? लेकिन बुढ़ौने हैया गाड़े ई सब करत ही। दीदी, कुल गोहूँ काटे लिया जाऊ, पर ऐसे नहीं लिया जाऊ। नहीं, अब हम खुदे नहीं जहाँ हमारी इज्जत के सवाल रहा है। हम खुदे नहीं जाई, लेकिन हमका का पता रही ये तरह होता है, नहीं हम बताई तो ठाई। अभी देखा, महीनो डेढ़ महीना ना भा, हमरे बूढ़ा हमका भेजे लगी गेहूँ काटे कुल, कटिया बिंदिया करे। कमी तो सबसे बड़ी तोहरे बुढ़ीवे में बाटे ना, तोहरे सास। साल, डेढ़ साल बीत दे जाए होती। हाँ, अभी तो केहू भी मौका पाए तो लाइन तो मारबे करे नहीं मेहरारू पे। तू बहिनी अगर हमसे एक दाईं बता दे हो तू ना, उनका वही ठाई, उनके दाढ़ी मोछ उचार उचार, जौन चप्पल है चप्पल, उहे मुँहे लख लख पाती, हैं? उनके इतनी हिम्मत हैया गाड़ू के कि ऐसे करें? अब बतौबे दीदी। हैं? अरे तोका बतावे के चाही, गलती करबे भऊ। का रे? हैं? ए रे, तू रसनवा मिलता है, चली आए, ले जाए। राशन मिलता है? हाँ, आके ले जाऊ। चला, आज ले जाए। और टाइम से आ जाऊ, नहीं बाद में जिन कहो कि हाँ, ये जो ना मोटकी खा गया, भैंसिया खा गया, क्या खा गया। टाइम से आ जाओ, ना मिले तो बाद में बोलू। हाँ, हाँ, चला, हम सब आवत। और सुना, तनी से अपने बगलिया जो ना है, जौन छैया भैया पैदा करे यहाँ है ना, उनके कह दिया कि सबको लियाए यहाँ, नाम डाला जाए। समूह के मेन मलकिन तू बाटू, मेन तोहका बनावा गा है, हम काहे जाई दूसरे के बोलावे? हम अपने आप के जिम्मेदारी लेत ही, इनके जिम्मेदारी लेत। अरे, हैं? अपने बगलिया वाले के बोल नहीं, बगलिया वाले का हमका का मिलता है? हमका तो जौन हमका मिले के चाहिए, उहे मिले। तो हाँ, जिम्मेदारी है, तू चाहे लिया आवा, चाहे जिन लिया आवा। चला, ठीक है, हम बोल देबे। और एक दुल्हनिया को मैं लेते आऊँ। हाँ, हाँ, इनका हम लिया के उबे जा। चला, ठीक है। अब बतावा, ये तनिक पढ़ लिख लेहे हैं, इनका समूह के मेन बना देहे हैं, एके बतावा, इतना घमंड होइ गया है का रे हे? अबे उमर में इनसे हम बड़िन होबे, हैं? यार, एरी तेरी कैसे इनके है? बतावा, समूह के मेन बन गई बाटी। अब बोलावे कहा दिया है कि तू बोलाए दहू। आधा आधा बटिए खाइए। हाँ। सारा आधी आधी पैटी को भाई पकड़ा दिए हुए। हाँ, चला आवा, चली जाए। चला, चला दीदी। चल। एका भगिनी का एको में एब्सेंट नहीं होता है, सब में आवत है, लइ जा चार चार दाई, हैं? यूं लइ गया है। सहेजिया है सबका। सबका सहेजिया हो? हाँ, हाँ, सब सहेजिया है। ई तू का वा करती है, तोका मुखिया बनाए ही तो? का भा? भगनी चार चार दाई लइ जाती है, बतावा, एमे चार दाई 4 किलो दाल लइ गया है। अरे जिन पूछो, बहुत हरामी नहीं है, वो लड़ाई कई के लइ जात है वो। लड़ाई कई के लइ जात त का तोसी तगड़ी है वो? अरे वो बहुत खौवटी नहीं है वो, कुकुर ही एकदम। ओसी क्यों लड़ाई नहीं कर सकत है, इतनी हरामी नहीं है। खौवट होइए तो अपने घरे खोइए, जानू कि नहीं? आवे दा, आज हम उनका बताई था। बतावा, हियौ ले आए, हियौ ले आए, कुल लेती रहा थी जब देखा तब। नमस्ते मोटका दीदी। नमस्ते, नमस्ते, बैठा, बैठा। तो नमूना का है? एम लिखा हुआ है दीदी, देखा। लिखा तो एमे सब क्या है, हम कैसे जान लेबे रे? का नमूना है एक? ये तो वही भगनी। का रे, तोरे नाम भगनिया है? हाँ, वही, वही। अबे चार दिना पहिले लइ गे रहू, तोरे भतार हियाँ राशन बाँटत है, चार दाई अबू लइ जाबू, हाँ? दीदी अपने पतवा के संती ले गए रहे, भतार उतार पर न जाऊ, बता देत है तोका। पतवा के एमे का नाम है पतवा तोरे? पतवा के नाम छबिलिया त बाटे। छबिलिया एमे तो कहूँ जगह नहीं लिखी है, कहूँ भी। तो अब की एकर नमवा लिखोबे ना? बिना लिखवाए कैसे तू 4 किलो लइके चली गयो भाई? अरे, एकरे पेटे में लड़का है। लड़का है, वो सरकार थोड़ी माने, आगे हमका जवाब देक पड़ा था ना। अब एमे बतावा, कहूँ लिखे नहीं यहाँ कितना लगी, कितना नहीं, फिर अब वो ऐसे लइ जाबू बिना नाम लिखवाए। तो नमवा अब की लिखवा देते है, रसनवा दे तू। ऐसा है, एका जौन है, 1 किलो दाल दे दे, एकरे पेटे में गदेला है, दे दे 1 किलो दाल। कब बियाहवा भा जौन की गदेला हुई के पेटे में? बियाहवा सब नहीं मतलब है, इनके घरे के मैटर है, कैसे बा, कैसे नहीं। तू बीचे में ना बोलू, बता देते है, तू जरत रहा, तू देख के हमका सबका। अब हाँ? ना बोली, बताओ, अभी बियाहवा का ते अभी भवा पेटे में गदेला हो जो है कि कब नहीं, तो से ऐसे का मतलब बाटे? बात करो। दे दी। दे दे 1 किलो दाल, ओका। हाँ। ले। इनका नमवा लिखा के लावा दे बेटा। अब इनका, हाँ, 1 किलो दाल निकाल के दे। आ सुन ले, ते 4 किलो दाल लेके गया, ठीक है? अब की तोका दाल ना मिले, ही का अकेले 1 किलो मिले। अब तू 2 महीना कम से कम दाल ले जी ना हो। ले। समझ गयो कि नहीं? कैसे हमका ना मिले, बतावत या तू? ऐसे ना मिले भाई। फोन आवत है, बकला। का रे हैया गाड़े, तोहार माटी दे जाए, तोका कह दाई कहे, यही फोन ना करे हमसे ना, घरे में हमरे लड़ाई करवावत ही। हैं? हाँ, हम माटी दे देब, मिल जावे ना हगा खानू। हैं? कैसे हमरे लगे फोन करत रे? त जब मन कहे तब हमरे जहाँ कहो हुआँ आई जाबे। अब तोका इतना चप्पल है, चप्पल पीटब ना, तो हाँ, हम माटी दे लेब, ओइठा चियारी दे लेब, हैया गाड़ू खनऊ। हाँ? रख फोन। वह तो का दीदी? हाँ, वह है बेरामी गाड़ा। ओकर नंबर वही अगर ब्लैक लिस्ट में डाल दिया। ए, एमे सुना, एक का समझ ले आ तू सब? हाँ? का समझ ले आ? ये राशन बंटाता है, एक कुछ समझ ले आ। खोपड़ी होइ गया है गरम, तोका सही सही कह देते, दाल ओल जौन कुछ है, दे दे इज्जत से। ऐसा है, हाँ? ये सब घरे करा अपन, ठीक है? किसी तो बात बीच में ना बोला कर रे। काहे? हाँ? बीच में बोल के आई यहाँ तू। देखो, ये हरामी नहीं आएगा फिर। ए! भैंसिया ओका दे, दे। काहे दे? खाए, खाए, दुनो जनी बांट बांट के, एही में भैंस हो चली जाती है। हाँ? ई तो इनके जबरदस्ती आता है। बताओ कि बहुत हरामी है ये। तो छोड़ो सीधा सा। नहीं। छोड़ो सी। हाथ ए, लगा, रंडी, काट बढ़िया है ना? देख ले, देख हाथ ले। काट ले, बता देता ही। ए, छोड़, हम खड़ी है। जैसे सुइया से पतोहियो है। तो छोड़, हम खड़ी है, देखी अच्छा? इनके कैसे पूरा हाथ तो लगावा। ए, हरामजादी, दूरी रहे। हाथ तो लगावा, हाथ काट दो तो का, बता देता ही। ये बस 36 जगह भाग के आई है ये। 36 जगह भागत ही हाँ। है। है। देखा, समूह में बाटू, ई मोदी जी भेजे हैं, और ओकर लेबे हिस्सा हमार हक आटे, हैं? बता देता ही। चार दाई लेके जाबू राशन, तोरे भतार खोले हैं हियाँ। भतार, भतार, भतार पे, बात, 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 भतार पे जे जाओ। चलते हैं। ए, ओका बता देता ही। चल दे, चल। हट, पीछे चल, हट। अब भगना कैसे कमजोर समझ ले है यार, तुरंत दुई लोग। अरे, कई नौना के चढ़ा दी के में। हैं? हाँ? ऐसे कमजोर समझे बाटू तू, ऐसे छोड़ लेबू? मैम, ई 36 जगह भाग के आई है, बहुत हरामी। ए, 36 जगह आई होई कि चाहे जे जगह, हैं? भगना नाम रखा एक है। मार ना ते। मार, हाथ लगाओ। बहुत क्या? लगाओ हाथ। हाँ, अब हमारे चलिए, देखत क्या हालत इतना खराब किया है। हाँ, खाए, पेटे में देखत क्या? बुढ़ाई जात क्या तमीज क्या है एको पैसा का? कितना टाइम? चार चार गदेला पेटे में रखे बाटू। हैं? गदेला कैसे बात करता है? इनका हमार दइयो था हम। एक है नाम कैसे तो मारे इनका? एक है नाम आज हम काटे भरे। तू क्या कर? गलत बात है हमारे। आज हम कहा यार, हम नाम कैसे नहीं आज हम नाम काट दे भैया। नहीं, नाम ऐसे कैसे काट दे भाई? क्या? तो हाँ, हम मार देंगे तो रहो। कैसे नाम काट लेबे ते? मारा। अरे छोड़ दे हमरे दीदी का। रहा जा, रहा जा। बहुत हो गया, 10,000 रुपया दे। हाय, बहुत हो गया। नहीं, हाय, बहुत हो गया। हाय, बहुत हो गया। आओ,